अब का करी, इतना कंकड़ यहीं बाटे, हम डोल ही नाई पावत है। पता नहीं कहाँ हैं, देखातउ नाई हैं, कुछ समझिन में नाई आवत हमरे। कनी कहाँ चला गए, हमरे कतौ देखात नाई हैं। देखा गंगा मैया में केतना नाव बा, देखा सब नहात हैं, वो कतौ देखात ही नाई हैं। कतौ हमें भुलाई के परदेस चला गए न का, हमरे समझे न बताओ नहीं। हम सोचे पानी ओनी पिए के लिए आए रहे, पानी ओनी पी लेते, हमरे पता न कहाँ चला गए। हे गंगा मैया, तोहरे बहुत दूर से हम आई है, ऐसन कौनो हमें चमत्कार कर देतू माई, बहुत आगे बढ़ाई देतू माई। हे भगवान, बहुत कंकड़ बा, डोली ना पावती, छुच्छे पैर, अब डोलाते ही नाई ना हमसे, हम काव करी, हे भगवान। अरे भगवान, हम चली ना पावत है। ए मन लेहे है कुल नाश्ता पानी, हमरे देखात नाई हैं, पता न कहाँ चला गए। हम खोजब, जब तक न मिली तब तक हम ही रहबे। गंगा मैया, हम ऐसन कौनो चमत्कार करा, हमें आगे बढ़ावा। हमार पति बहुत नौकरी अच्छा ना पाए हैं, कौनो नौकरी पावे। ए, चली देखी कि वो और देखात है, उन्हीं से कही हम। बहुत कंकड़ गड़ जात बा, कंकड़ गड़ जात बा, बहुत कंकड़ बा। अरे, कहाँ जात हो बहिनी तो? ए अम्मा। हाँ। आई रहे बस ऐसे सीतामढ़ी घूमे। अच्छा। हाँ, घूमे आई रहे, तवन हमरो आई रहन। हाँ। रिसियान रहन, कहत रहन कि हम जवन हो गई, अब हम चलत हई नाव चलाई। ऐसन काम के मजबूरी पड़ गई। अब काव करी महतारी, यही के नाते सोचत हई कि माता रानी कौनो चमत्कार कई देती। वो करबई करी। चमत्कार कई देती, ये कमवा ना कई पौते ना। नहीं, ना करी। हाँ। उनके गंगा माई देखा, गोड़े में बहुत कंकड़ है, सुबेरे से खोजत है, उनका देखात नाई है, कहाँ गए हैं। कहत रहन कि हम नाव चलाई। चला, मौ खोजवाई दे। हे महतारी, अब काव बताई, बहुत दूर से आई है जानू। अच्छा। हाँ, बहुत दूर से आई है। सोचत है माता रानी कौनो ऐसा चमत्कार कई देती, हमार जिंदगी बन जात है। करिहा। हे महतारी, जान तू, चार चार ठे लड़कियां हैं, खर्चा पर्चा बहुत भारी बा हमार। अब का, कैसे कही, अब उन्हीं भरोसे है, छुच्छे पाँव हम चलत है। चला तो खोजे, अपने पति खोजे चलत है हम। चला। हमार तो मन कहता कि हम चली गंगा माई, हमें पार करें, आगे बढ़ावें। हाँ, चला। कहाँ चली माई, केहर नाव चलत चला, हवा नाव खड़ी बा, उनमें चला। हाँ? चला। चला देखी। अरे, अरे, हमरे चक्कर आवत जान। चला। हाँ, चलत है महतारी। अच्छा, गंगा माई चढ़ाई देबा, तब भाई के कुल मन्नत पूरा कर देही का हमार? अच्छा, भाई, अब काव करी, अब आई है गंगा माई के लगे, अपने आदमी खोजत खोजत आई है। अरे, चला, देखा, आवन, भाई, नाव आवे खड़ी बा, मन कहाँ माई? चला, वहाँ चला, देखाई तो। अच्छा, आज माई वो देखात नाई है कतौ। अरे, चल, कैसन हाल है? ए माई, वो ना बहुत मोटा ताजा है, देखे में तनी छोटवारे बहुत मोट ओट है। चल, अच्छा, देखिए, हाय, नौकर में बैठा है, चला देखिए। ए माई, हमें बहुत, अब गंगा माई सहारे हाँ, वो सहारा दे दे, चला। हाँ। क्या है? क्या बा? तू नाव चलावत का? हाँ, हम नाव चलाई थे, आए हैं हमारे साथी, उनको दे दिए चलाने के लिए। तोहार साथी आए गए हैं? हाँ। ए भैया, कितना दिन आए भा है? अरे, अभी तो आए, 10 दिन हुआ है साथी हमारे। ए भैया, कैसन है देखे ताके में? अरे, वो है ना, वो थोड़ा मोटा ताजा है ना, छोटवार में है। ए भैया, कहाँ है ना, उनसे मिले के बा अरे, हमारे नाव चलाते हैं। अच्छा, आपके नाव? हाँ। अरे गंगा मैया, कौनो चमत्कार कइला। कहाँ हैं भैया? देखात ना, यहाँ नहीं मिलाए देता हमें। चलन मिलाए देते हैं, हमारे नाव पे बैठे हुए हैं। अच्छा, तोहरे नाव का? चला मिलाए दे भैया हमें। भैया, हमका मिलाए देता, कहाँ हैं? हैं, हमारे नाव पर हैं, उनको बुलवा दे रहे हैं मिलाने के लिए। मिलाओ। और भैया, आपसे मिलने आए हैं, मिलने। आइए, मिलिए, आपसे मिलने आए हैं। अरे, तू कहाँ ये चला आया? तू कैसे चली आई? अरे, हम तोहई खोजत खोजत बतावा कहाँ कहाँ चली गई है। तू ये केथा दिन चला आया? नहीं चली आई, क्या ये पहले? हम चली आए हैं, नहीं बूढ़ा बताइन भाई, नाव नहीं चलत है। ना, बहुत दूर से भटकत भटकत आवत बाटे। अब ये बतावा तू, ई नाई सोचे घर मेहरारू कैसे रहे घरे अकेले, तू हमें छोड़ के चला आया। कमाई बिन तू भाई चाहे नहीं चाहे? कमाई बिन चाहे तो ये नाव चलौबा? कुछ भी कह सके। अरे गंगा माई से हाथ जोड़ के उनके पाँव पड़ा होता, कहता हमें अच्छी नौकरी चाकरी लगाई द्या। गंगा माई तुम्हें अच्छा कौनो काम दे दी, तो का नाव चलावे चला आया? गंगा माई चल रही छे हो गई। खेउबा कैसे खेउबा? आवत है, तोहरे चलावे आवत है? चल जाए सीखे सीखे। हम तो कहत है, हमरा कुछ समझ नहीं आवता। बैठी, तू सीख लिए है या? नहीं, हम सीखे ना है। तुम्हें सब घूमे ना। हम कहत है ना, अगर तू हमें बैठाए के चलाई लेता गइया। नहीं, नहीं, नहीं। तो हमें भी हमसे न चल पाए। तब कैसे तू आई है? सीखत है भी तुम्हारे संगे हम। अच्छा, तू सीखत है ना, तो आज काम कइला, हमें पता चल जाए तो हम तब तुम्हें कहे तू चलावत। गंगा माई के यही मंजूर बा, तो यही की है। चलो ठीक बा, हम तुझसे बैठत जा, सब अपने परिवार खतरा में नहीं ले पाओ, क्यों पे सीखत नहीं हम, अपने गुरु बोल दे चले हैं हमारे गुरु। ऐसी जिन कहा खतरा में, गंगा माई है। गंगा माई। ना, हमारे गुरु चले हैं। ऊपर तू छोड़ दे। ठीक बा, हमारे गुरु चले हैं, हम जल्दी सही दे गुरु। और हम कहत है गंगा माई से हाथ बिनती जोड़ी जा, और देखा ई काम अच्छा ना करत है तू। चलो ठीक। हाँ, गंगा माई को मनाइला, हम कहत है हम बैठ जाई, रख के घुमाई दे। हाँ, बिल्कुल बैठा, हम गुरु घुमावत ही पूरा। कहाँ बैठी? बैठा पूरा लगे कुर्सी ना। अच्छा, तू आगे बैठबा का? हाँ, हम आगे बैठ। अच्छा, तू आगे बैठ, हम पीछे बैठ जाए। बैठ, बैठ। चला, बैठ। हे गंगा मैया, हर मनोकामना, हर सब कुछ पूरा किहू, हमरे पति के हर कदमों पे साथ दो। हमार पति हमरे नाव पे बैठाए हैं, ऐसन चमत्कार करा माई, हमार पति अच्छे से काम धंधा करें, नौकरी बिजनेस करें। देखा हमार पति वहाँ से वीडियो बनावत हैं, जैसन भी वीडियो लगा होए लाइक शेयर कमेंट जरूर करत जाया।